उधर आ हवलदार। अरे साहेब, लात करिया तोड़ डउबा का? अरे, पिछवा का करे खड़ा भया, उठा। ढेर लागे ड्यूटी है। हाँ साहेब, यहीं लागे कहे। तो हियाँ कौन जौन है वाहन आए हो? साहेब, बैठे बगलिया हाईवे का है। हाँ। हाँ, सब यही कहीं आवत हैं गौना वाले। अच्छा, अच्छा। ये कह लिया, ये कहतिया का कहते गढ़ही है। हाँ, हाँ। ये कहतिया खेत है। हाँ, जइहे कौनी कहीं सारे ना। कौनी कहीं भगिहे सारे ना। हाँ, सही बताया, सही बताया। चला ठीक है, फिर बैठा है, मगर यार जौने सिवान में लगाए दे हैं ड्यूटी, न हियाँ दूर दूर ताईं नलका देखात है कतौ, हैं, न मनई देखात है। कसो हवलदार? हाँ साहेब। बे, केहू देखा नहीं यार, हमका लागत है केहू आए न का, हैं? वाह साहेब, देखात हवा, एक मुर्गा आवत हवा। आवत है? हाँ, हाँ। पकड़ा, पकड़ा, रुका। साहेब, हटा, ब्रेक नहीं ना, ब्रेक नहीं ना, ब्रेक नहीं ना, ब्रेक नहीं ना, ब्रेक नहीं। ए, आवा जल्दी, पकड़ ले ही। बहुत मोट है। का बा हो, हवलदार? अरे साहेब, पकड़े ही। अरे उठबा यार पहिले। अहो, अब हंस चढ़ा देते, मर जाते हवलदार। उठा यार। ब्रेक नहीं लगता का? नहीं साहेब, ब्रेक नहीं है हमारे। यार, ऐसे मतलब रोड पे चलत है, एमे ब्रेक लगवा लिया। अच्छा है, साइकिल तो है। लाओ, चालान काटा इनका। कागज निकाल लाओ। का बा साहेब? चालान कटे अब। काहे के साहेब? अब हम तो मार डालता है यार, हमें ब्रेक उरेक नहीं ना। ओके, कागज दिखाओ। साहेब, एके कौन कागज हुआ था? नंबरो नहीं लगा है हमें। नंबर प्लेट कहाँ है? नंबर लगा साहेब। नंबर नहीं होता है ना? गाड़ी कागज दिखाओ। ले साहेब। दिखाओ, गाड़ी कागज दिखाओ। साहेब, साइकिलिया का कागज कौन दी? साइकिल आई? तो फिर साहेब? आई, पिछवा का वाला दे? मोटर या साहेब। आई का बा? साइकिल या साहेब। दोनों का होई गया? मोटरसाइकिल हो गया साहेब। मोटरसाइकिल हो गया ना? हाँ, अब चालान तोहार कटे। ऐसा ना करा साहेब। नहीं, अब कटे चालान। नहीं साहेब, रह दिया। नहीं काटब भाई, अब रुक जा साहेब, तो रुक जा, हमें बहुत देर होती है साहेब, जाए दिया। अरे चलनवा दे दिया, तू जा यार। लाओ 2000 रुपया निकालो। नहीं साहेब, बहुत गरीब आदमी है। हवलदार, इनका मोटर उतार धरा। नहीं, नहीं साहेब, रह दिया, रह दिया। देखा थे साहेब, देखी, हाँ, हाँ, हो सका तो मान लिया कुछ हुआ। अरे, अब तो हम जानते हैं, तू रखे होबा जरूर। रुका रहा साहेब, देते ही। साहेब, आई है, है मेरे लगे। अरे यार, लाख 2 लाख रुपया घूस दे के जौन हम, जौन आ बना है पुलिस, वो जौन आ तू हमका 10 रुपया दिया था, 10 रुपया साहेब, हुआ था। इहे इतनी है, ये हमें लगा साहेब। ऐसा करा बोलता, ले लिया गुटखा पानी भरे खोलिए, ले। ले साहेब, ले। हम रिश्वत वैसे ली तो नहीं। हाँ। हाँ। क्यों रिश्वत ली जाई तो ठीक है। हाँ। पकड़ रहा हमका गरीब मनई के साहेब, गरीब का। अरे अब गरीब अब है मोटरवा धरा लिए, तो गरीब अब है निकल जाए। अब जौन ले ली है ना, उतने अब जा तू जा, है ना? जाई साहेब? हाँ, जा। जा। का करे का चालान वाला का जा जा। उसके भरे सही। कैसा हवलदार? हाँ साहेब। आज दिन भरे में 10 रुपया मिलेगा? नहीं साहब, आए। हाँ। हाँ, वहीं फंसे मुर्गा उर्गा। हाँ। साहेब, मुर्गा फंसे तो हमको खुद देबो अब। हमको खुद देबो। हाँ हो, मिले दिया, मोटी पार्टी आवे दिया, रुपया मिले दिया यार, संझवा कहीं बांटा जाए। हाँ। साहेब, वो आइ गे। आइ गे? आइ गे, आइ गे। तो यो न खाए दी हैं यार। और जेपी भैया? हाँ हो। यहाँ तो आगवा चिकन लाग गया है। यार, हम बहु है तो यार, अंदाजा तही काफी देर से यार। हाँ भैया, देखा, लाग गया है। हाँ यार, तो? हेलमेट वो नहीं लिनका लगा है। हाँ यार, लगत है चलन वो होए यार। हाँ तो है भैया। हाँ यार, तो ऐसा करा। हाँ भैया। उतरा तो बताई फिर। जानता हो? हाँ भैया। एक जुगाड़ है हमरे पास। बतावा। एक जुगाड़ ये है। हाँ। कि हमरे बैगिया में ना, हाँ, एक ठे साड़ी पड़ी है, ठीक है? हाँ, ठीक है भैया। और वही तू लिया पहिर। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ। अब फिर हियाँ से निकल चला जाए और सुने ही, हाँ, कि मेहरारू बैठा है, साहेब पकड़बो न चलानो ही करते हैं यार। हाँ, जेपी भैया, नहीं पकड़ते, हाँ, नहीं पकड़ते। हाँ, तो ये सही रहे ना? हाँ, ठीक रहे एकदम। हाँ, तो निकाला जल्दी, जल्दी निकाला। कौने में है हो? क्या भाई? पहिरा जल्दी, पहिरा। पहिरे आवत है? नहीं भैया, पहिने आवत। रुका, पहिनावत है। अब बात बन गई। हाँ, बन गया। ठीक है, अब चालान ना होए, हैं? हाँ, हाँ। एका ले रहे, हाँ? ठीक। अब बस ऐसे निकल चला जाए, हाँ। ठीक है? हाँ, ठीक। हाँ, चला। चला। साहेब, आवत है, लेकिन साहेब, इतना मेहरारू बैठाए है। हाँ यार, अरे पकड़ा, का हियाँ जौन है, बड़े साहेब थोरो वहाँ पकड़ा, कह दीजिए। ए, रुक, रुक, रुक। अरे साहेब, का हुआ साहेब? का हुआ साहेब? अरे का हियाँ गाड़ी ले आ, मेहरारू बैठा तो उड़ा देबा का? नहीं साहेब, बताओ साहेब। साहेब, देखा इनके। हाँ। कागज वागज। नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते। गाड़ी के कागज दिखावा। साहेब, रिश्तेदारी से आवत है साहेब। अरे तोहरी बुआ के माठा पिया, उतरा पहले नीचे उतरा। अरे साहेब, जाए देता साहेब, जाए दिया साहेब, बहुत जरूरी है साहेब। अरे के बैठा है? अरे साहेब। जीजा, ए जीजा। हाँ। अव्वल दरवा इतना मार खाई। का झांकत है? मेरा नहीं देखे, हाँ? अरे साहेब, देखत रहे न। का एके मेहरारू अरु सढ़ुआइन आटे कि और भगाव का ले जाता है। नहीं साहेब यार, साहेब ज्यादा लेट होता है साहेब। अच्छा तू कागज दिखा दे जा, कागज दिखावा। साहेब कागज तो नहीं ना। दिखावा। साहेब, कागज नहीं ना साहेब, जाए देता साहेब। चालान कटे फिर। अरे साहेब, जाए देते हैं। बहुत जरूरी काम है साहेब। लाओ, 2000 रुपये दे। 11 2000। साहेब, आहे नहीं, जाए देते साहेब, छोड़ दे साहेब। चालान तो कटे भाई। 11 साहेब, रिश्तेदारी से आवत ही, बतावत ही साहेब, जाए देता साहेब। यार हवलदार। हाँ साहेब। यार, कहा था कुछ हुआ है नहीं, कमाहू नहीं भाई आज यार। साहेब, मुर्गा फंसा है, छोड़िया जिन। हाँ। हाँ, लिया जरूर इनसे, हाँ। निकाल, निकाला, निकाला, 2000 रुपया निकाला, निकाला, 2000 रुपया निकाला। ए सढ़ुआइन। हट जा यार, हवलदार का। वहीं से देखा, 10, 20, 50 पड़ी हुई, लावा, दई दीन जाए, कैसे निकला जाए। हाँ, निकाला, लावा। साहेब, साहेब, ये है। हवलदार, देखा। लिया हवलदार। अरे यार, हम हवलदार नहीं यार, हवलदार ही। अच्छा, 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 लिया, लिया साहेब, लिया। लिया। ये बहुत है यार। अरे यार साहेब, जो नहीं है, देते ही अब जा दिया साहेब, लेट होता है। जा दिया हवलदार, जा दिया। जाई साहेब? हाँ, हाँ। हाँ, साहेब, जा रहा हूँ। लाओ हो, हवलदार। साहेब, ई तो चूतिया बनाई गवा। का भाव? या ऊपर 10 के नोट लगाए कागज दे गो। हाँ यार, ई तो दे गो। लावा दिया यार। अरे साहेब, तबहिन तू ले रहे, अबकी हमका दे दिया। अरे लावा यार, जो अरे साहेब, हमरो लड़का बच्चा है। फिर ले ले हका तो। अरे साहेब, सुबेरवा से तोहरे सथवा मरत ही, कुछ हमहू के दे दिया। अरे देबे यार। अरे यार साहेब। अरे हम अरे यार साहेब। दिया यार। अरे यार। लिया। ना तोहार बा, ना हमार बा। सब बेकार कइ दे। आज से तोरे साथे हम ड्यूटी ना करब। काहे हो? हम जाते अरे यार, 10 रुपया करे मरा ना। अरे साहेब, हम जाते हैं, आज के बाद हम ड्यूटी उटी अरे चला यार, जा पैदल ही जाबो कर, जा। अरे नहीं साहेब, पैदल हम इतनी दूर कैसे जाब साहेब? साहेब ले चला साहेब, इतनी दूर कैसे जाब? 10 रुपया कोई रोया ना। नहीं साहेब, ना रो पे। अरे साहेब ले चला बस, छोड़ा नहीं। चला उठा, उठा, रख लिया कापी। चला। कुछ देर धक्का मार दिया, तेल खतम होइ गया। इहो करौबा साहेब? अब 20 रुपया मिली है, का करबा? वहीं तेलो भरावे के पड़े। मारा। No, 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 no. वो दूरी मार के धक्का बैठ ले, हाँ। हाँ, नहीं, पैदल है, वो करबे।